पानी बरसे वाला है, चलो खाद पानी पहिले डरवाए दो खेत में। हाँ, अच्छा, लागत तो है बात। ओ चाचा। हाँ भैया। यार, एक आदमी को ढूंढ रहे हैं, जरा बताओ उनका घर कहाँ पे है? केका ढूंढने हो भैया? का नाम का है? अरे। अरे आगे इधर बढ़ी, इधर बढ़ी आओ भैया। हाँ, हाँ, बताएं। हम ये कह रहे हैं, हाँ भैया। वो हगदू लाल को हम ढूंढ रहे हैं। हगदू लाल? हाँ। का कोई काम है का? जी, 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 काम है उनसे। बताओ, काम बताओ, हम बता देब, चले घर चल के। अरे, जरूरी काम है, चलो भाई, बता दें जरा। अरे, काम बताओ, ऐसे हमरे तो टाइम नहीं है। एक महीने से ढूंढ रहे हैं, लेकिन मिल नहीं रहे वो। कोई जरूरी काम होए लागत। का काम है, बताओ। बहुत जरूरी था, बता देते तो हम चले जाते उनके घर। जाओ फिर ढूंढ लो जाए, जाओ, हम नहीं बतइबे। अच्छा, काम नहीं बताओ तुम्हें हम। अच्छा, सुनिए। हाँ। 50,000 रुपये हमने उनसे उधार लिए थे, उनको वापस देने हैं। अच्छा, 50,000 रुपये वापस करे का तुमका? हाँ, हाँ। अरे, तो ई दे चच्चा, ये हगदू तो आए। अच्छा। हाँ, ये हगदू आए। कमाल करते हो चचा, मतलब बताओ, सामने खड़े हो, हम एक महीने से पागलों की तरह दौड़ रहे हो, आप मिल ही नहीं रहे हो। देखो चच्चा, फायदा करा दे तुम्हें 50,000 रुपया के यार। ला, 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 पैसा ला, पैसा ला। नहीं देने आए हैं। ला, पैसा ला, 50,000 काहे क्या है? अरे, आपने कर्जा लिया था, हम बैंक से आए हैं कर्जा वसूली करने के लिए। अतनी तेज मरी हो। जा रे नम, जाओ, जाओ, करे खुद करो, जाओ। अरे चचा, काहे हमको परेशान कर रहे हो भैया? कर्जा लिए थे, कम से कम कर्जा तो अदा कर दो बैंक का। कौने बैंक से आए हो? कौने बैंक से? कितनी बैंकों से आप कर्जा लिए हो भैया? अरे यूं ना पूछो, कई बैंकन से कर्जा ले, सात आठ बैंकन से कर्जा ले हैं हम। तो तुम आए कौने बैंक से, यूं बताओ हमका। अरे दादा, हम फलाना बैंक से आए हैं। फलाना बैंक से आए हो? जिससे वो ट्रैक्टर के लिए आप कर्जा लिए थे। हाँ, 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 हाँ। तो उसकी किस्तें आपकी जो है, कम से कम तीन बाउंस हो चुकी हैं। तो आप जो है एक आज किस्त जमा करवा दीजिए। बहुत परेशान किए बैंक मैनेजर, हम आपके घर कितनी बार आए, हम मिले नहीं। आप जाके खेतों में ढूंढने आए तो पता चला इधर खेतों में, तो जमा करा देब, जमा करा देब भैया, समझा करो। आज कुछ जमा करा दीजिए। पैसा हमरे जेब में 1 रुपया नहीं, हम खेत देखे आ रहे हैं, देखो 1 रुपया हमरे जेब में पड़े हैं, 1 रुपया नहीं ना, हम जमा करा दी। ऐस करो, हम अगले महीने जमा करा देबे। अरे चचा, अगले महीने नहीं, इस महीने की किस्त आपकी बाकी है, 9 तारीख अभी हो गई है, जमा करा दीजिए उसको, वरना आप ही को और एक्स्ट्रा चार्ज देना पड़ेगा। पैसा हमरे तिर है ही नहीं, हम जमा उमा करब नहीं। जब हमार धान कटिहैं, तब पैसा होइहैं तो कुछ जुगाड़ करब तो जमा करब, ना हम जमा उमा नहीं कर पइबे। देखो, साफ है बात। हमको गांव में पता चला है, आपका ट्रैक्टर वहाँ भट्ठे पे चलता है, रोज कमाई होती है, हैं? वो पैसा कहाँ जाता है? कम से कम 9,000 रुपये किस्त है महीने की, इतनी तो जमा ही कर सकते हो। ट्रैक्टर कहाँ हुआँ भट्ठा पे चलत है भैया? वो हमहीं ईंटा मंगवा रहे हैं, तौन रहा है। अरे चचा, काहे झूठ बोल रहे हो हमसे बिना मतलब? हमारा ही रोज का काम है, ऐसे लोगों से पाला पड़ता है। आप परेशान ना करो, उसकी किस्त जमा करवा दीजिए। ऐसा है भैया, किस्त हम नहीं जमा कर पइबे, जौन करे को कइ लो। क्या मतलब आप किस्त नहीं जमा करोगे? कि आपको क्या लगता है बैंक का पैसा हलवा है क्या? आप मार लेंगे, खा लेंगे और आराम से डकार लेंगे? ई दे देखो, अपने भैया के बड़का है हम, 4 बीघा जमीन मार लेहन तो साग डकार नहीं लेहन, ना वही हमार कुछ बार उखाड़ पैनी। और तुम्हार तो ई पैसा है, तो इहो पैसा मार लिया बे, तुम का कइ पइहो? वही हमार भाई रहे तो कुछ नहीं कइ पैन, तुम का कइ लिया हो? चचा, चचा, ऐसा ना करो, नए नए हमरी नौकरी लगी है, नौकरी बैंक मैनेजर खा जाएगा हमारी बिना मतलब में। आप ऐसा करो, एक किस्त कम से कम आप जमा करवा दो। नई नई नौकरी लागे, कई महीना भे? अभी हमको 6 महीने हुए। 6 महीना भे, तो हम का करें? तुम जानो तो हम मैनेजर जाने तुम। अच्छा, अच्छा सुनो। हाँ। एक किस्त आप जमा कर दो, हाँ। आपकी 9,400 की जो है, ठीक है, फिर हम आपको 2-3 महीने आप मत जमा करना, फिर 2-3 महीने बाद जब धान कटेंगे तब जमा करना। हाँ, हाँ, हम भैया जमा नहीं कइ पइबे, अभी पैसा हमरे तिर कम है नहीं और हम द्याब है नहीं। अरे चचा, ऐसे कैसे बेईमानी कर लेंगे? बैंक का पैसा मार लेंगे, फिर बैंक आएगी पुलिस लेके सब। जा, जा, जाओ, जाओ, हाँ, हाँ, हाँ। अरे इधर सुनो हमारी बात। हम जमा नहीं करब, हम नहीं जमा करब। पैसा होती तो जमा करीत, और जमा करे के होत तो हम कर्जा काहे लीत, कोई से उधार ले लीत। अरे चचा, बैंक जमा करोगे, नहीं करोगे तो डिफाल्टर घोषित कर देगी, जमीन वमीन सब बिक जाएगी, सब खिंच जाएगा ट्रैक्टर वैक्टर। कुछ नहीं खैंचा जाई, छह सात बैंक से कर्जा लेहन, कोई के नहीं देहन। अभी आरसी कट जाएगी, पुलिस वाले आएंगे, डंडे मार के उठा के लेके जाएंगे, तो कौन सी इज्जत रह जाएगी? पूरी इज्जत में बेइज्जती, जवार में बेइज्जती होगी आपकी, जब ट्रैक्टर खिंच जाएगा आपका, होगा, जमीन कुर्की हो जाएगी आपकी। जमीन कुर्की हुई जाए? हाँ, बिल बताए दे रहे हैं। ऐस करो भैया। हाँ। सेटलमेंट कर लो। सेटलमेंट? हाँ, सेटलमेंट कर लो, सेटलमेंट सबसे बहुत बढ़िया है। और कहाँ तुम रोज दौरी हो, कहाँ हम तुमका ढूंढत घूमब, जमा करे वैसे। सेटलमेंट कर लो, सस्ते में हम छोड़वा देंगे आपका काम, चलो, सब निपट जाएगा, हाँ। नौटंकी खत्म हो जाएगी। हकदू राम है? हाँ। हकदू लाल। ट्रैक्टर के लिए लिए थे? हाँ, हाँ। कितना कर्जा था? 6 लाख। 6,40,000 है? तो ठीक है, आप कितना जमा कर दोगे, कितना सेटलमेंट करोगे? हाँ, 20,000। 20,000 में फाइनल, हमार फाइल बंद करो। चचा, 6 लाख रुपए कर्जा है, 20,000 में कैसे निपट जाएगा? आप ये बताओ, कोई वाजिब बात करो आप, ऐसे फालतू की बात। 6 लाख है तो का वहाँ बहुत बड़ा कर्जा है हमरे ऊपर? अच्छा, 4 लाख रुपया उ दे लेहे रहन, लेना देना है बैंक से। हाँ। 10,000 रुपया दे के सेटलमेंट कइ लेहे रहन। 10,000 हम तुमका तो उतने दइउ रहेन, तुम इतने दिन से चक्कर काटे देहो। मेरी बात सुनिए, मेरी बात सुनिए। आप जो है, 6 लाख है, आप आधे जो है दे दीजिए, 3 लाख जमा कर दीजिए, आपका पूरा लोन साफ करवा देंगे। 3 लाख रुपया? 3 लाख में पूरा लोन। तो ऐस करो, तुम जाओ, हम नहीं जमा कर पेबे, जाओ। अरे दादा, चचा परेशान ना करो ऐसे। तुम ऐसा काम करो, 2.5 लाख दे दो, 2.5 लाख दे दो, 2,50,000 हम निपटवा देंगे पूरा। हाँ, मैं ना 2.5 लाख, ना 2 लाख, ना 1 लाख, तुमका सीधी बात 25,000 रुपया द्या भाई, फाइनल करो, फाइल बंद करो हमारी। फाइल गए ऐसी तैसी में, हम साले के यहाँ नौकरी छोड़े दे रहे हैं। तुम्हरे जैसे मक्कार बेईमान मिल जाए, इससे अच्छा है बेइज्जती करावे से अपनी हम चाउमीन का ठेला लगा लेबे, बतासा बेच लेबे। भाड़ में गई हमरी ये 20-25 हजार रुपये साली बैंक की नौकरी, नौकरी छोड़ देबे। तुम्हरे साथी आदमी जी का मिल जाओ, साला जीना हराम होइ जी, ओकी जिंदगी है, यहू कोई नौकरी है? साले गुलामन वाली नौकरी। यू दे लो बैग, यू दे लो कॉपी, अबहिन छोड़ दे नौकरी, मैनेजर बोल दे तो उनका जूतन मारब। यू सबसे बढ़िया करे भैया, छोड़ दे नौकरी। हम जमा वैसहू नहीं करी और तुम्हारी नौकरी चली जाए हमरे चक्कर में, यू का फायदा? ऐसे नहीं तुम चाट। तुम्हरे साथी आदमी से लोन कोई पे लो। इसी तैसे उनका मिल हम तो कुछ नहीं दिया भाई। इनका देखो, लोन लिया है, इतने बैंकन से पैसा मार ले हैं तो ए, का बात, यू बस्ता वस्ता फेंक का चला गवा उ? तुमका आओ बताए, फंसाई हम का करे हन? हमका यहाँ फंसाई गयो लोन के चक्कर में। अब है बच गए ना, फंस गए रहन, ट्रैक्टर ट्राली सब खींच जाते हमारे। अरे तो काहे नहीं देते हो बैंक का कर्जा वापस? तुमसे को कह रहा बताओ, हमें है आने। तो वो हम कही भैया नफा मिल रहा तुमका, 50,000 रुपया दे वाला है, तब है ना हम बता दिया। नफा ले, नफा ले, ले नफा।